इनका का सहूर सिखाया, ये सिखाया है? का भा? पूरा दिन ना हमका ये गेहूं अरे, पहले सुनबू तो। चुप, ता मुँह बंद रहा एकदम से, आवाज ना निकला, जीभ काट ले। का भवा? पूरे दुपहरिया का ये बुआ चला गेहूं काटा। गेहूं काटे बरे बोलाए ही। फिर माटी ढोए लावा। फिर ओका का कहत हैं, ट्रैक्टर आता, चलो का आधा मड़वाइ ल्या। ये कहीं है। आ खाना मांगत आही आइ के तो कहत ये खाना खतम होइ गया। जब खतम हो गया तो का करी? कपर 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 बोले सहूर, जैसे तहार सहूर है वैसे ही सहूर पाए बा। जान लेकर देख के हमार हड्डी सुलुक जाती है। भूख के मारे मरी, ना खाई पी। तो कहा तो चल के जल्दी बनावे। कहाँ बनावत यहाँ? सुबह का करत रहू? जब जाब तो बनाबो, अम्मी है हाथ पकड़ लिया, कहा दिया कि चला पहले जब तोरे बूढ़ा लगे घरे, हमार तनको इज्जत उज्जत है कि नहीं? हाँ, इनका पता इनका कितनी इज्जत है घरे में। का इज्जत है? मैं बताबू, कोनो इज्जत ना है, भूख मरा मरत है दोपहरिया से। अरे तो जब बनवई जाती हैं, बनाई दे, बनाई ले। बनवा नहीं, छुरवा जाती है। सारी दिन दोपहरी, सारा दिन बीत गया, वही बनवाई जाती है। रह जा, वही ना खाबे, जा अपन गेहूं काट लियो, हम कटाऊ ना जाब। अबे तक तो सोच रहे कटा ली, अब कुछ ना। जा खूब नीक नीक बनवा, तब तोहरे बुआ सही होइ गई। तो इनके साथ हम काट के आई थी, नहीं तो काट के आई थी। हम का करी, हम काट के आई थी। अरे तो जब सथोए सथोए आवत या तो कैसे बनाई ले भैया जल्दी? ना मतलब आए, इनका है ना बनौती, बढ़िया अपना खाए नहीं है। हम कहत हई जब आए तोरे सथवा तबे तो बने। बढ़िया है यहाँ। ऐसे मंगा मार दे हाथ में मुंह टूट जाए इनका, जो यहाँ बैठी हैं। जब गेहूं काटे, गेहूं काटे, जाते ही बनवा। गेहूं काटे चली जाई थी तो अइहाँ खूब 1 घंटा बाद अइहाँ का निका करत रहा देनिया। जब हम अपने तो अकेल चली जाबू काटे, जब हम घरे के काम कई लेब, सब तो कई बना ले तो है तो उबे। बहुत बड़का बनाए, आज का बनाए होते तो खाए के ना मिलता है। अरे, तो बासन ओसन माजे के रहा है। बासन नहीं, ऐसे ढेर ढेर खा के सोत रही है, कोनो इज्जत है ये ना। ढेर ढेर खाबू तो आज मिले। हाँ, ढेर ढेर खाई, तू ही तो खवावत गया। हाँ। कोनो इज्जत है ये ना है। अपन हम काटत रही, करत रही, कोनो मतलब ही ना है। तहरे सहूर पाए, वैसे तू हुआ, वैसे ये हुआ। जान ले। बढ़िया है, सहूर सिखाए यहाँ बहुत नीक के। सहूर का अब जब साथे साथे तोरे करत ही आए, तो जब आए तबे तो खाना पीना बने। हमको का करे का है, जब ये सब मनई चला गए काटे, खाना बनाई दिया, खाब तबे जाब, नहीं हम जाबो ना करब, चाहे काटे, चाहे जी काटे, जा। चलो ठीक है, जा, जा खा, खा। चली जात ही, हमका न खाना देती है, न पानी देती है, जीव की आई के बाटे हमार। हम सही कहा थे मनई, ज्यादा जीव रही ला ना, तो नैहरे में कोनो इज्जत ना रहा, तो ऐसे हमारे यहाँ, चाहे हम जाई, चाहे ना जाई, तो उससे मतलब नहीं, अपने आप आई जाई कि हमका पूछबो नहीं करते। ए बुआ, आवा खाना खाई लिया। तहार खाना माग लागे बरिया खाना, तहार सुबेरे से कर लागे ही मरी जाते। सही कहा थे मनई, ज्यादा दिन रहा ना, इज्जत ना हो, चाहे रही चाहे ना। हम जाती अपने घरे, हम रहब वहब ना। का भा बुआ? का भवा? कुछ ना, जाती अपने घरे और का भवा? सारा दिन करी खाना ना पाई। अच्छा, कहा तो वही खाना बना का, खाना माग लागे बर जे, खा चाहे जिन खा। हाँ, नहीं बरे हम जात है ना, अब इज्जत ना है, कट गया है, तो है तनिक बचे है, ओका काट लेबू अबहीं। अब लेकिन ना उबे एको बार, चाहे काटो, चाहे जी काटो। हमेशा के ये ड्रामा होत है, 4 दिन करू ना तो का, अब केथक ड्रामा, तहार ड्रामा हो, हमार ड्रामा ना। अब वही जाए लागो तो अब तो का कुछ देत नहीं है ना कि खाली तू कर दिया, अब जब चार बोरी गेहूं बांध लेबू तो खुशी होई जाबू। जब इतना करे तो काहे ना बांध ली? हाँ, तो फिर जब जात गया तो काहे जा लगा, आवेला ना आओ तो फोन के बुलाइए, "बुआ चली आओ, गेहुआ काटेगा।" चली आओ, ना खाना ना पानी, कोनो इज्जत ही नहीं, जाए सरगई जाए तो है। जा कैसे अच्छा बा गुस्सा के चली गई, इनका ना कोई गेहूं उतना देख भवा।